है पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो राजा, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो राजा। अरे सास सोवे अंगना ससुर जी दुआरे, सास सोवे अंगना ससुर जी दुआरे। अरे लहुरा देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो राजा, लहुरा देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो राजा। बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो राजा, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो राजा। हे बड़की अम्मा, जल्दी बनाओ खनवा, हमरे बहुत तेज के भूख लाग बा। हाँ, नाई तो हाँ, जल्दी बनावत नाई, जल्दी बनाओ, हमरे बहुत तेज के भूख लाग बा बड़की अम्मा। काहे रे? हाँ, तोर माई कहाँ चली गई? उन्हें नाई बनाई के देवे के चाही? कहाँ गई तोर माई? जब बनावे के होता त तू चल देती दूसरे घरे, और कलुआ यहीं आए खाई लेत, तोहार माई अकेले बनाए नाई खाई लेती। बड़की अम्मा, मम्मी जल्दी खानवा नाई बनौती, कहती तू चाय बनाई लियो और रोटी बोर बोर के वही में खाई लियो। बड़की अम्मा, हम खाली चाय बनाई ली तो वह बासी रोटी धरा रहत है, वह हम खाई ली थे। देखत हो भैया बाबू लोग, अरे बहुत मेहरारू यह गउँवा में परी ही, बहुत लड़कन बच्चन का तनिको ख्याल नाई करती कि लाओ अच्छा लड़कन बच्चन के टाइम से बनाए खाना दे दी, खाए पी लिए लड़के अपन खेले कूदे, लेकिन अपन ही नाई सजे संवरे से फुर्सत पइहैं। काव कहे है मेहरारून का, देखत हो भैया बाबू लोग। अब यही देख लियो, अरे महतारी चली गई नहाए धोए तो बिटिया बासी और चाय रोटी खइहैं, यही से तो लड़कन का तबीयत खराब होत है, हाजमा खराब होत है, पेट खराब होत है, बुखार होत है, जूड़ी धरत बा, कालरा पकड़ लियत है। अब उल्टा सीधा खइहैं यहर वहर के, तब का होई? तबीयत खराब होबे करी। अच्छा तो ठीक बा, रुक यहीं, अब्बा ए हैया दिया चाउर धरे बाटी, अब्बा सब्जी बनाई दी थे, रोटी बनाई दी, अब खाए लिए तब जाए, बैठ यहीं, कहूँ जाए ना। बड़की अम्मा, लेकिन जल्दी कह दियो ना। हाँ। अरे तो यहीं जाए कूद परी का रे, हाँ? देखत है, बनाई बाटी, कितना जल्दी बनाई दी, रुक जा। बड़की अम्मा, ऐसा है ना, जब तू गनवा गावे लागत है ना, तो कमवा तहार बंद हो ही जात है। माई नहीं कहे, गनवा गाई थे तो हथवा थोड़ी ना बंद हो जाए, देखत नहीं है, देख धरे बाटी भतवा हुआ तबाय, हाँ? गनवा गाई थे मुँहा से हथवा चला करत है, देखते नहीं? अच्छा बड़की अम्मा, बनाओ जल्दी जल्दी। अरे दिल ले गया परदेसी, कौनो रोक ना था, दिल ले गया परदेसी, कौनो सोच ना था, क्या होइगा, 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 हमर सोच ना था, क्या होगा, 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 हमर सोच ना था, क्या होगा, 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 हमर सोच ना था, दिल ले गया परदेसी, कौनो रोक ना था, का होगा, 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 हमर सोच ना था। यह देखो, यनहू गावत बजावत चल दिया, उते हुइहैं भुखान है। बस यन्हें खाना चाही। अरे बड़की अम्मा, अरे ई मसलवा तू छौंके रहू ना बड़की अम्मा, इतना तेज महकत रहा कि अब काव कही तुमसे बड़की अम्मा। हाँ बड़की अम्मा, मसलवा तो पीसले रहनी ही नाते कि छौंक दियो, कल्लू महाराज आवे, ओकरे बाद में उनके महक पहुँच जाए, आवे खाई ले हमरे घरा। बड़की अम्मा, एक ठू हम बात बतावे आएन है, सुनो। लम्बे लम्बे हम सुनेन हैं, और के जाने बात सहियो निकल जाए। अरे कौन बात है रे कलुआ? बता बच्चा, बता, बता, बता। अरे तोरे बड़के बप्पा क तो कोनो बात नाई हुए। ओहो, अरे बड़की अम्मा, एक बात तू हमें बताओ, बड़के बप्पा के अलावा और केहू कोनो बात आए कैसे जाई? और बड़के बप्पा जब अधिक जिंदा हैं, तब तक दूसरे के बात बतावे कैसे दीहैं? सरवा कौनो ऐसन दिन नाई है बड़के बप्पा के ना कि जौने दिन कौनो कांड ना करें। तब भैया आज फिर कौनो कांड कइके बैठा है का? कांड नाई बड़की अम्मा, बहरवा निकरो घरा से ना तब उनके कांड देखबू। अरे का भय रे कलुआ, बताए दे बच्चा हमार, कवन ऐसन कांड करिन है तोर बड़के बप्पा? अरे निकरो बहरवा। चल भैया चल, चल, चल जल्दी चल। अरे सैया मिल गइले देहाती हम शहर के बिटिया, सैया मिल गइले देहाती हम शहर के बिटिया, हम शहर के बिटिया, हम शहर के बिटिया, सैया मिल गइले देहाती हम शहर के बिटिया। सासू कहै लौंग इलायची, पियवा कहै ताड़ी। अरे ताड़ी उतरौ न जानी हम शहर के बिटिया, सैया मिल गइले देहाती हम शहर के बिटिया, सैया मिल गइले देहाती हम शहर के बिटिया, हम शहर के बिटिया, हम शहर के बिटिया, हम शहर के बिटिया, सैया मिल गइले देहाती हम शहर के बिटिया, सैया मिल गइले देहाती हम के बिटिया। हे ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, आ चली बड़की जिज्जी किहाँ तो, बड़की जिज्जी किहाँ चला तो। का भे बहिनी, बड़की जिज्जी किहाँ का होइ गए? अबहीं हम खाना बनाई बाटी बहिनी, हम बिना खाना बनाए नाई लिए कहूँ नाई जाब, वैसे हम बड़की जिज्जी किहाँ जाबो नाई करब। अरे चलबू तू, चलबू तब तुहे बताई हम ना, बड़ा मजमा लाग है बड़की जिज्जी किहाँ। आए, का बात है? काहे इतना मजमा लाग है? कोनो बात होइ गए का बड़की जिज्जी किहाँ? अरे जाओ ललका जिज्जी, जाओ ललका जिज्जी, तू नाई जान पैबू, बड़े जने मेहरारू लइके आ हैं। बड़की जिज्जी बड़ा उपद्रव मचाए ही, आओ चली। आ जाओ मोरी मैया, हम कहत रहेनी बतिया, हम कहत रहेनी बतिया सही निकरी। हाँ, और ई होई गए, हम कहत रहेनी बतिया। देखो, बड़की जिज्जी तो तनिको मानत नाई रही, तनिको नाई मानत रही, उनके मर्दे कुछ कहि दे तो लड़े के तैयार होइ जात रही। आ यह बतिया सही होई गए, नीक भए। अरे ललका जिज्जी, कहे के नाई चाही, बड़े जने वही पुलिया जाए जाए रोज 14 घंटा बतियावत है, 14 घंटा रोज वही पुलिया जाए जाए बतियावत रही। ऐसे एक दिना ललका बहिनी हम बोले रहन बड़की जिज्जी के, मने बड़की जिज्जी हो, वहीं पुल पे बहरे भीतर हमरे आई जाइत बाटी, वहीं बैठ बैठ के बतुआत हैं, तो उन्हें बोल डांट नाई पावत हो। ऐसन जवाब हम्मे दिही बड़की जिज्जी कि काव कही बहिनी तुहें, एक चुप की हजार चुप। आ हम कहन भवनिया परे जाए, अब हम इनसे कौनो बात कहबे नाई करब। ठीक है, देखो यह नतीजा हुए। चलो एक प्रकार से ठीक है होई गए, बड़की जिज्जी बहुत अपने आप को बनत रही। बड़े जने जो कहूँ चोरी में पकड़ाई जाए, सेन काटत में पकड़ाई जाए, तो बड़की जिज्जी नाई माने के तैयार है, कहिहैं कि तोहरे लोग लाके बैठाए दिया उन्हें। कौनो चीज जो बोलवाए दो ना तो कहिहैं फलनवा हमरे मर्दे से बोलवाए दिहिस है। अपने बात पे कबो कायम रही नाई सकती है। अब भल पावे है कही था जिज्जी, आजकल के मर्दे पे भरोसा तनिको नाई है, एक बूंद का भरोसा नाई है। जो भरोसा करबो हमार जिज्जी तो दर दर के ठोकर खाबो। जानियो, अब देखो अब यह दर दर के ठोकर खइहैं बड़की जिज्जी। अच्छा देखो ललका जिज्जी, अब कुछ ना कहो, बड़की जिज्जी के ऊपर बड़ा भारी मुसीबत पड़ गए बा। अब चलो चल के देखा जाए, जाए जैसन कुछ ना कहो, जौन हमरन के लायक होई तौन चलो मिल के करा जाए। एक बात बताओ झिनकू के बप्पा, कवन ऐसन गलती होइ गए जौन ई तू एन्ने छछुनरो के लइके आयो है? ना चेहरा देखे लायक, ना मुंह देखे लायक है। एन्ने छछुनरो के तू का करे लइके आयो? हमसे कवन ऐसन गलती होइ गए? तू हमरे संगरिया काहे ऐसन ही नाइंसाफी करत हो? बताओ हम्मे तू। काव देख के लइके आयो है तू झिनकू के बप्पा? काहे तू नाई बोलत हो? बताई दो हम्मे आज। काहे नाई तू बोलत हो झिनकू के बप्पा? काहे नाई बोलत हो तू आज? काहे चुप हो? आज तो मौनो व्रत तो तोहार नाई बा झिनकू के बप्पा, तू काहे नाई बोलत हो? देखो, बोलेंगे तो मैं बोलूंगी ना, ये क्या बोलेंगे? मैं तो इनको बोल के रखूंगी, चुप रहना। खबरदार, उस मोटी औरत के सामने तुमको एक जबान नहीं बोलना है। ई बताओ झिनकू के बप्पा, तू सही है इनसे बियाह कइले है बाट्यो? काहे नाई तू बोलत हो? बोलो झिनकू के बप्पा, तू काहे नाई बोलत हो? तू हमें सुधारे कत्ती ना ऐसन करत हो ना, हमसे मजाक करत हो ना, तू हमें सुधारे कत्ती बियाह नाई करे हो इनसे ना? तू सही सही बताई दे झिनकू के बप्पा, काहे नाई बोलत हो तू? तू नाई करे हो इनसे बियाह, खाली हमें सतावे कत्ती, लेकिन तू काहे नाई बोलत हो? एक दाईं बोल दे झिनकू के बप्पा, तू एक दाईं बोल देओ कि तू बियाह नाई करे हो, हमरे साथे मजाक करत हो। अरे ये क्या बोलेंगे, ये क्या बोलेंगे? हिम्मत है तो एक जबान निकाल दे अभी, देखो कैसे मैं तांडव करती हूँ। हाय रे मोरी मैया, ई तो गजब न होई गए। ई तो जवन रंग बिरंगा आए बाय दादा। और मूड़े तक तो ओढ़लो नाई बाय, घूंघट काढ़े तो जवन छोड़ दियो। झिनकू के बप्पा बताए दियो, बताए दियो, देखो हम्मे कैसे कैसे कहत बाटी। झिनकू के बप्पा तू काहे नाई क्यों बोलत हो? मैं जो तो कुछ क्यों कह देत रहा तो तू झगड़ा कइ लेत रहे हो, बवाला कइ लेत रहे हो, आज तू काहे नाई बोलत हो? झिनकू के बप्पा बोल दे एक दाईं कि हम इनसे बियाहवा नाई करे हई। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, घर छोड़ कर ना जाओ, दिल तोड़ कर ना जाओ, कहीं घर न मिलेगा। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा। चलो ठीक है, घर छोड़ के नहीं जाएंगे, लेकिन तब हम लोग साथ में रहेंगे। लेकिन जिस दिन तुम इनसे झगड़ा की, तो उस दिन मैं इनको लेके चली जाऊंगी घर छोड़ के, समझ लेना। ठीक बा, अब हम लड़ाई झगड़ा नाई करबे।